अरे फुलमतिया, तई कहाँ तैयार होइ जात है? जिज्जी, हम तनी घूमे जात रहे। जीजा कहेन है कि तैयार होइ जा, बढ़िया से सूट उट पहिर ला, तब हम चली घूमे टहरे, तोहे चली घुमाए टहराए लियाई। का? ओ तोका घुमावे बिदा कहेन है? आज तक इतना दिन होइ गए, हमार बुढ़ौती आइ गई, एन हमका कभौ नाई कहेन कि हाँ चला मोटका, तोहे लियाई चली, कतौ घुमाए टहराए लियाई। तू दुई दिना बिना हमरे घरे आउ तो तोहे घुमावे लइ जात हैं। ई आखिर इनका होई का गवा बाटे, बतावा ला। और फुलमतिया तई, तोर जीजा कहेन तो तई फट से तैयार होइ के, ई मजाल तोर हमसे एक्को आखर पूछे हतई। अरे जीजी, हम पूछे तो नाई, हमें नाई पता रहा कि तू गुस्सा करबू इतना, नाई तो हम पहिले तोहसे पूछे होइत तबे तैयार भई होइत। तोहे पता है आज तक तोहार जीजा हमें कबो कतौ घुमाई ले गए हैं? कैसे तू तैयार होइ गऊ, बतावा? जिज्जी, ई तो जीजा बहुत गलत कहेन है, तोहे कबो घुमाएन टहराएन नाई। सही में जीजी, हम नाई जानत रहे, नाई तो हम तैयारे न होइत, हम जीजा के साथे कतौ घुमाइन न जाइत। तैयार तो होइ गऊ। अब चल, एक काम कर, जा कपड़ा बदल, बदल, कतौ नाई जाए के बाटे घूमे टहरे बिना हमरे मर्जी के। अब जिज्जी जाए न दा, जीजा इतने प्यार से कहेन तो कैसे मना कर देइत हम उनका? नहीं, हम कहे ना, कह दे ना, जा कपड़ा उतार, जा, जा घरे में हाली। आए हैं जीजा के साथे भैया घूमिहैं, भतार काटवा। जिज्जी, काहे ऐसे बोलत हू? खाली घुमहिन तो जात ही और का करत ही? ऐसन काहे बात करत हू हमसे? तोहार छोटवार बहिन ही। जीजा कहेन है कि फुलमती, इतना दिन होई गयो तोहे घरे आए, हम तोहे कतौ घुमाए टहराए ना, यही घरे में बैठे बैठे उबियाए जात होबू। चला तोहे घुमाए टहराए लियाई, और वही बहाने चाट या चाउमीन खियाए आउब, और कहबू ते का के फिल्म उलम दिखाई देबई। का? ई बनवरिया दहिजरा के नाती फिल्म दिखावे जात बा, चाट या चाउमीन खियावे? बतावा, हमसे एक आखर नाई कहत गएने सभे, एक आखर नाई कहेन कि हाँ तहूँ चलबे, तोरो खाए पिए के मन बा कुछ, चाट या चाउमीन खाबे कि तही न फिल्म देखबे? ना, का मजाल है कि हमें एक आखर कह देहे होई। अच्छा ठीक है जिज्जी, जब तू ऐसे बात करत हू तो हम ठीक है, जात ही कपड़ा बदल लेबे, ना जाब हम कहूँ। हाँ जा, जा हाली बदल। अरे सढ़ुआइन, आइ गऊ, तैयार होइ गऊ? दहिजरू के नाती, तोहे इतना नाई सुझात बाटे कि तोहार एक खिनी मेहरारू है घरे में। अरे ऐसन का काम कइ देहे जौन ऐसन बात करत हू हमसे? तोहरे कुछ सुझात उझात है कि नाई? फुलमतिया के लियाइ कहाँ जात हा तू? काल के हमार महतारी बाप पूछेन कि कहाँ गई फुलमतिया, केकरे साथे गई, हम का मुँह देखाउब, का बात करब, का जवाब देब? अरे, ऐसन काहे कहत हू? अरे, बेचारी आए कितना दिन होइ गवा घरे में, हम सोचे कि जाई रच के घुमाई टहराई लियाई, चाट चाउमीन खियाई आई। अरे दहिजरू के पूत, तोहार कभो हमहू के चाट चाउमीन खियावे के मन भवा है? कभो हमहू के पूछा है तू? हमार बहिन आई है तो तोहे बहुत ख्याल होइ गया कि चाटो चाउमीन मिलत है बाजार में। का कहे? हम तोका ना लियाइ के जाइत? अरे, हम नया नया बुलेट खरीदे रहे, सोचे है कि चली दर्शन कराई आई और ओकरे बाद तोहन सभे के चाट चाउमीन खियाई आउब, लेकिन अब हम न जाब। का? बुलेट खरीदा है? कहाँ पैसवा रहा जौन बुलेट खरीदा है? पैसा से तोहसी ओसी का मतलब बाटे? हम खरीदे रहे, हम सोचे कि चली दुनो जनी के दर्शन कराई आई, वैसे टहराऊ आउब, घुमाऊ टहराई देब, बुलेट पे दर्शनो होइ जाए और बैठू उठ जाही। अब हम सोचे है कि बुलेट पे बैठा के तोहे दुनो जनी के घुमाए टहराए लियब, लेकिन ना भैया ना, अब हम ना जाबई, अब त हम कान धरत अही। रे मोटका ना, तू यहाँ तरह के बाटू, हम का सोचत रहे और तू का निकरू मोटका ना। अरे, काहे नाराज होता है? हम तो वैसे कहत रहे। हे जाना, जाना, चला लियाई, चला ना हमहू के। ना ना भैया, ना ना, अब त हम ना लियाए के जाबई, बस बहुत होइ गवा। जीजा जी, तोहे ऐसे नाई कहे चाहत रहा। तू अगर दीदी के पहले सहेज देहे होता, तो का दीदी ना तैयार होइ जाती? अरे फूलमती, तोहका हम तैयार होई के का कहि देहे? तू उल्टा हमरे ऊपर इल्जाम लगावत हू। तू सोच कैसे लहू कि हम अपने मेहरारू के घुमावे न लियाए के जाब, खाली तोहका लियाए के जाब अकेले? हे देखा, अब गुस्सा जिन, लियाए चलता ना हमहू के, हमहू चलब दर्शने। एक दाई कहि देहे ना, ना जाब त ना जाब। हमार मूड एकदम खराब कइ दिहू है तू दुनो जनी। अब हम जाई नाई सकित, बनवारी हियाँ से हिल नाई सकतेन। जा, जवन करइ के होई तू सभी कइ लेत जा। और फूलमती तू का यहाँ सज धज के खड़ी हू? जा, जा उतारे आओ कपड़ा, अब हम ना लियाए के जाब। अरे जीजा, ऐसे काहे कहत हा? कितने अच्छे से हम सब तैयार भई है। चलता ना लियाए चला जीजा, अब तो जीजी गुस्सात नाई हइन, दीदी मान गई हइन। लियाए चला, हे लियाए चला हो, लियाए चला, हमहू चलब। बहुत दिन होइ गवा हम कहूँ घूमे टहरे नाई गए। इही बहाने बैठ जाब बुलटिया पे, त हमहू देखब कैसन लागत है। ठंडी ठंडी हवा खात चलब। बार ऐसे चलते ही खोल ले, बार अच्छे से झार के से लहरावत की चलब बुलेट पे। जा मोटकना, जा। हम एक दाईं तोहका सभी के कहि देहे ना, त कहि देहे। बनवारी हियाँ से एक कदम आगे नाही बढ़ाई सकतेन। हे देखा, ऐसे जिन करा, मान जा, गुस्सा जिन। फूलमती, बिट्टी तहिन समझाओ रे, तहिन समझाओ अपने जीजा के, के जान तोर कहवा मान जाई। हाँ, हाँ जीजी, हम समझावत ही ना, जीजा जरूर मान जाई। तू टेंशन जिन ला, तू तैयार होइ जा जल्दी जल्दी, चला होई हम सबे। अरे बिट्टी, पहले मनाओ, ओकरे बाद हम जाए तैयार होते ना भन्ना से। ए जीजा जी, चला ना, बहुत मजा आए, काहे गुस्सा होत हा? जिज्जी तो ऐसे अनजाने में कहि देना, काहे गुस्सात हा जीजा जी, चला ना प्लीज जीजा, चला। देखा जिज्जी बहुत मन बाटे घूमे के, चला ना जीजा। अरे, अरे, बस करा, बस करा, सढ़ुआइन। अरे, इतना प्यार से कहबू, तो हम तोहई आपन जान दइ देब। ई तो तू घुमावे के कहत हो। चला, ठीक बाटे, हमारी कौनो नाराजगी नाई बाटे। चला जा, लियाए चली साथे। सही में, सही में चले के बाटे? हाँ, हाँ हो, सही में। चला, चली। ए साली जी, ध्यान से सुनो, तोहे एक गाना सुनावत ही। हाँ, हाँ, जीजा जी, सुनावा, सुनावा। जाताड़ू माई के दर्शन तू करे, काल्हे से लगलू है सजे सवारे। रील बनी मंदिर के गेट पर जीजा, वीडियो बना के डालब नेट पर जीजा, बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा, ले चली घुमावे बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा, हो बुलेट पर जीजा, ले चली घुमावे बुलेट पर जीजा। ऐसन मानब ना राउर कहल का जीजा, सूट पहन के तैयार बानी ललका जीजा। जवन कहबू खाए के साली, उ घर ही ले आ देहब हो। मानब ना हम चॉकलेट पर जीजा, चाउमीन चाट के पलट पर जीजा, बुलेट पे जीजा, बुलेट पर जीजा, ले चली घुमावे बुलेट पर जीजा, बुलेट पे जीजा, बुलेट पर जीजा, ले चली घुमावे बुलेट पर जीजा। अरे बस करा जा दुनो जीजा सढ़ुआइन के, इहे चलत रहे त हम सभे कब पहुँचब दर्शने खातिर। हाँ, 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 चला, चला। आवत जा, बैठत जा, चला हाली हाली। चली।